अरे डॉक्टर साहब, लेट न करा, सुइया लगावा, नाहीं तो बेहोश होइ जाए। हाँ, हाँ, बाबू, इतनी बड़ी कहाँ सुई होत है? अरे, लगा लेही। चेक करे वाली चीज है। अरे साला, ये तो पाप देता है यार, कौन कौन बीमारी है करे। लड़किया लूल मिलै या लंगड़ मगर नालायक ना मिलै, मेहर गोर मिलै या काली मगर औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। साला ही मच्छरदानी लगा के सारा लेटा सार, मच्छरदानिया ना बटोरे, उठ के भाग ले सार। बाबू, हमार शरीर एकदम आग जरत या, जानता। आग जरत या तो रोटी सेका ओमा। रोटी सेकी? हाँ। दे, हमरे एकदम 100 डिग्री बुखार चढ़ा बा, तू कहता रोटी सेका जाए के। ससुर बुखार चढ़ा बाटे, अबे घूमे क होय, काम करे क होय, तब ना है। ससुर बुखार चढ़ा बाटे, कौनो काम करेगा, एक खटियो बटोरे ना सारे, उठ के भाग गया। एक सब छोड़ा, पहले डॉक्टर के बुलाओ ना, हमरे भाई 500 डिग्री चढ़ गया। बुखरवा? हाँ। अरे ससुर, 500 डिग्री चढ़ जाए ना, फिर बच गया तू ससुर। तब कहते डॉक्टर के बुलावा। चला ठीक है, अब हम डॉक्टर का बुलाइत है, पहले कमवा कइ ली सारे, जौन कमवा छोड़े यहाँ। देखता है एकदम माँ, एकदम देह ससुर हमरा झुराई जात बाटे, जवानी में हमका बुखार। पहले बुलाए लेना, भाई 500 चढ़िए, दादा बचू न पाओ। ससुर बुढ़ाई दा हमरे ना बुखार होत बा, तोरे सारे जवानी में बुखार होत बा, पता ना कहीं कहाँ। चला सारे। ला तब तक गुड़िया गुड्डा लेके खेला। अब हम डॉक्टर का बुलावत है यहाँ। आज लड़किया लागी ना तोरे बुखार भा बाटे। चला बैठा, गिराए दी। बैठा ही डॉक्टर का बुलावत है। गुड़िया गुड्डा खेल। काका जय राम। जय राम बेटवा, कैसे तू आया यहाँ? काका जी बताई? बतावा। ता बेटौना ना, हाँ। वही प्रतापगंज के चौराहे पे लड़की लेके घूमत रहना, देख। बाबू झूठ बोलत बाटे, लौंडिया वौंडिया लेके ना घुमावत रहे। ससुर, चौराहा पे लौंडिया घुमाया, ओकरे बाद हमका बतावत या बुखार भवा, आय? ए काका, तबे के बुखार पकड़े, हम बताओ कैसे जानी थे? हाँ। ई देखो, लड़की छाता लगा रही है, एक गणिया खंभा झुरात रही है। ओकरे छाता लगा रही, अपना वही घाम गाड़ी चला चला घुमावत रही, इतना ससुर नालायक बाबू, ई झूठ बोल रहा है। और का बताई है, ओका अपने हाथे फिंगर खवावत रहे ने। ससुर कहो, बाबू के सारे एक लोटा पानी ना दे, ओका फिंगर खवावत है, हैं? बाबू, ई कहा त झूठ बोलत है, गाँव चढ़ावे बढ़ावे वाला है, का भगावा यहाँ से। चला, जा बेटा, तू बहन इनका बोलाई डॉक्टर बहन। पाँच सुई लगवाई इनके एक साथ। ओ, भैंस वाली सुई लगवा दे। ठीक है, जा बेटा तू। यहीं खांस दे हक मारा ही। आज सब करम होइ गए। रुको, हम डॉक्टर के बोलाई सारे, नाहीं तो हमरो जीव काल होए। का बाबू बुलाया? हाँ, नालायक बेटवा, यहीं लेट जा तू। अब भाई डॉक्टर आवत, हाँ? हाँ, हाँ, जा। लेट जा। का हो चेला, का नाम बता रहे हैं? कौन नाम बता रहे हैं? हाँ, हग्गन प्रसाद। हाँ। कहो भैया, हग्गन प्रसाद के घर ये है? हाँ भैया, ये है। हाँ, हाँ, तो नहीं खींच ले। हाँ, ओके बेटा, उन्हें बुखार है, इलाज ना करे। काहे का? वो हक दे सुइयो न लगा, वो भागा जैसे। अरे डॉक्टर है, कोनो ना होई। चला हो चेला, हग्गन प्रसाद के घरे पहुँच गए। करे हग्गन प्रसाद के घर आई है? हाँ ये बाबू, देखा पागल धागल का निकालता है, देखा इनका सबका। चेला, का बोलता है पागल धागल? इनके पास पागल धागल दिखाता है। अरे डॉक्टर साहब, जय राम। जय राम, जय राम। ता लड़को का बोलता है पागल धागल? अरे ऐसा बे बात खुद है। चला ठीक है, चला इलाज करा। इलाज अंदर ना करी, बहरे लेके चला हुआँ करब। चला ठीक है, हम बहरे लेके चलते। चल रे। बैठा हो चेला। बैठा। बाबू, कौन डॉक्टर लाया? मूड़े गाड़ी बार सब पाक ग बाटे, कौन डॉक्टर लाया तू? चकरा ससुर ने एक तमाचा मारब, लखनऊ पढ़ के आया ससुर, ओका कहता, का कहता है? चल ता इलाज करवाई। चला। का हो हग्गन, कुछ कहत रहा का? कुछ ना यार, ये माँ बेटौना सार कहत रहन, कौन डॉक्टर बुला ली ना। कौन डॉक्टर? अरे यार भैया, लखनऊ में हम पढ़ के आज बना ही डॉक्टर। हाँ। ट्रेनिंग चली हमार तो बने आज। अच्छा, ट्रेनिंग चली, मलो लो कहीं तुमका लागत था भिखारी ट्रेनिंग चली। यार, ई का बोलता, इलाज कराओ तो इलाज कराओ, ना जाई हम। ना यार, इलाज बिल्कुल करा यार, ले। चल लेट। तो सारे कोरावत भाई से सोई गया है, देखो ना पावता। क्या तकलीफ है इस सज्जन को, बताइए। डॉक्टर साहब, कौनो तकलीफ आ ना, इनके बुखार भा बाटे। क्या सज्जन, तुमको बुखार है? हाँ, हमें बुखार बा डॉक्टर साहब। अरे बुखार ना का करे, बवासीर भय बाटे का, जो पूछा था? ओका बताए तो बुखार भा बाटे। अच्छा, हाँ, भूल गए हैं। हमका लावा इलाज कर। डॉक्टर साहब, तू 5 साल ट्रेनिंग करके डॉक्टर। यार, फिर वह बात करता है। करोगे कि नहीं इलाज हो तू? अरे बिल्कुल करा सा डॉक्टर साहब, ले। सामान निकाला तो चेला। कौन चीज पहले निखारी? सुई निकाला अक्खे तो। कथा हाथे के भैंसी के? यार चेला, तोका केथा बिना हम रखे ही। आ यार, ई मनई अटे, कोनो भैंस गोरू थोड़ी है। इतना मोट के हम सोचे भैंसे है यार। भैंस है यार साला, तू निकाला मनई के। चेला यार, एमे मनई सुई खत्म होई का? पता ना, रुका देखी तो। हाँ, खत्म होइ गई भैया। एक काम करा, ई भैंसे जनाता, भैंसे के सुई लगावा। हाँ, मत डाल, मत। निकाला। ले। बहुत अंदर डाल दे का है? अरे, गणिया में लागे कहत का। अच्छा, ठीक है। चेला का पकड़ा। अरे देखा ता डॉक्टर साहब, मिर्गी आ गई भैया। अरे पकड़ा यार, पकड़ा। ये सारा भाई सोई के बाटे देखी। खांसियो आवत या है? ए, भैंसी गोरू कब से खांसी आवेला? पता ना। हम सुने रहे बुखारे आवत है बस। इनके बाप का बुलावा। ए अग्गनलाल, जल्दी आवा यार, का बेटा में गिर पड़ता है। यार, का बताया करे, जैसे मिर्गी हुआ, ये बुखार तो है ही है। यार, डॉक्टर कुछ ना भा बाटे का, का करे हमारे बेटौना का? हम कुछ ना करे यार, अब सुई तक ना लगा। अरे बोल बे, डॉक्टर का करे हमारे बेटौना का? कुछ ना करे, पूछ ले अपने बेटौना से। तुम्हरे बेटौना गिराए है का बेटवा, गिरान तो का? हाँ बाबू, हमका गिराए देन ठेल के। ये झूठ बोलता है। हम खड़ा बाटी, तू एकरे सुई लगावा जल्दी से, के बुखार पहले कंट्रोल हो, लगावा सुई। यार, वो देखी, चेक करी, सुई कहाँ लागे। करे लगावा सुई। लगाओ। अरे डॉक्टर साहब, लेट ना करा, सुइया लगावा, ना तो बेहोश हो जाए। हाँ, बाबू, इतनी बड़ी कहाँ सुई होत है? अरे, लगा नहीं। चेक करे वाली चीज है। अरे साला, ये तो पाप देता है यार, कौन कौन बीमारी है करे? कौनो बीमारी ना, ना, तू सुई लगावा। एमा का लाया, देखी पहले। एमा तू का और देखी पहले, एमा का का लइका है ते। ई सब का लइका आया तू, हाँ? का गानी में दाग निखारा जात है। अरे, एका तू ना जनबा, डॉक्टर तू ना होया। रखा, तू निकाल लेता सामान, छुआ ना करा डॉक्टर को। चला, सुइया लगावा, जल्दी लगावा, डॉक्टर साहब देर ना करा। लावा। लग गणिया में। लगावा। अरे, डॉक्टर साहब के चक्कू को निकालता है। अरे, सब हमाइन बताओ तो डॉक्टर तू केथा बिना बना है? तने कहता लखनऊ 5 साल चले, ई का होय कैंची है? या तोरी पगले डॉक्टर की छाई करे। हाँ, ई ठीक है। क्या लगाओ जल्दी? लगाओ। ले ला। दवाई डॉक्टर इनका दुई खुराक दे दे। दवाई इनका दे दी पहले। दवाई दे। दवाई दे देते हैं। हाँ, दिक्कत ना ले है, दिक्कत। एको ना। ले। चला तो दवाई जल्दी जल्दी। बाबू, हम दवाई हगे वाली दवाई देता। अरे, दवाई स्वादिष्ट ना है, देखे ना हो का? तो हगे वाली दवाई दे देबा का, बुखार की दवाई है, उनसे पकड़ा बा शुरू के। अच्छा, ले, बुखार ले। हाँ, ले पकड़ा का धई ले तू आपन। धई ले हो का। चल रे, एका दवाई भाई। डॉक्टर साहब, गरम पानी से खाए बा ठंडा? एका गरम पानी से खाए ज्यादा ठीक रहे। ठीक है, का हम गरम पानी। बाबू, हमार शरीर वैसन गरम या ठंडा पाए, वो कोल्ड ड्रिंक ये दे। ई कोल्ड ड्रिंक थोड़ी है, ई माई का हमारे। चल ते दवाई ले ले, चल। उठा। फिसिया उसिया। अंदर ले जाए। दवाई हम ना खा पाऊ बाबू। खाए के पड़े, बुखार है तो। दवाई खाए। सिरप दे दे, सिरप। साले यही निगाह है हमरे माला पर। चलो, डॉक्टर साहब अंदर ले जाई। हाँ, अंदर ले चला, और हमारा पैसा वैसा दे जाइए। कितना बता पैसवा? 280 रुपये का। हाँ, रुका, घर में से लावत है, तब दी थे, कल ये बेले अंदर बका दी, चल रे। भर ले चला सामान। भर लेते हैं। अरे डॉक्टर साहब, पैसवा है ना? मेहररुआ लेके चली गई नैहरे। पैसवा है ना, जब पैसवा आ गया है मेहररुआ नैहरवा से, तब दे दे तोका पैसवा। तू हमका जानते हैं। चला ठीक है। उधार बाड़े तू बहुत करे है। अरे यार, अरे, हम देखी का आज पहली बात डॉक्टर का बुलाए हैं, वो बेटवा के जाती है। अब हम डॉक्टर से कबो दवाई ना ली, पूछ ले डॉक्टर। हाँ, हाँ, ठीक है। चला, बाद में ले ले जावा। हाँ, चला, डॉक्टर। ठीक है, ठीक है, चला। ठीक है, जय राम। और देखे बेटा, उन्हें कह दे घर में पानी दवाइये खाए। ठीक है, घर में पानी खाओ। हाँ ना, फ्रिज व्रिज के पानी खवाए दे। बाबू, दवाइया लेके आउबे? पानियो ले आया। आ गए बेटवा, दवाइया ले, उठ, उठ, चल दवाई खा, ले दवाइया, पनिया ले पी। ई भैंसी गोरुआ का? मनई क दवाई आटे पे दग्गा, ले पनिया पी। ई तू हमार हगनावा डिब्बा में लइके आया पानी हमका बाबू। का करी, लोटो साफ ना रहा, हमके हगनावा डिब्बा ज्यादा साफ है, इससे ज्यादा साफ कौनो डिब्बा ना मिला घरे घरे में। जा बाबू, पनिया लोटवा में ले आवा, ई हगनावा डिब्बा में लइके आवत है। अरे तो का ऐसे लगा के थोड़ी ना शौचत है, ऊपरे कैसे शौचत है, ला पिया जल्दी पनिया। बाबू, तू पियो जल्दी से, पियो। अरे बाबू, हगनावा डिब्बा पानी पियोगे? ना पीबे, जा फिर, सुखे खाए ले, जा। इतना पानी ना है। बर्तन माजे खाती है, वैसे ना देखा था, माई तोरे जगह यहाँ हुआ नहीं है रे। अब बहुत कड़ुआ बात है। खाए लो इसे, सारे ना पानी पीबे, जाते ही हम। ओ लोटवा में ले आवा बाबू। क्या माजे रे? आय माई गया है नैहरे तो तू। हम ना माजब भैया, हम ना माजब, तू आराम से बैठा रहा, चाहे पानी पिया, चाहे लेटा रहा, चाहे बुखार होइए, चाहे जो, हम जात हई। माई ये बतौबो करब। अरे का बतौबे माई साहब, का बतौबे ते आय? अरे बाबू, हम ये बतौबे कि तू हमारे इलाज बहुत सही कराया, पानी ऊपर दवाइयो ये खवावता गया। हाँ, तो बस एकदम शांति से रहे, बैठा रहे, ना तो ये डंडा ला सारे तोका हम लाल कइ देब बहुत। तो ये गदेला अच्छा करे सारे, तो नालायक कहा सारे, ऊपर से तू हमका और परेशान करे यार। तू बुढ़ाई ना देखा था, वैसे हम पंचर बना बैठा है। लेटा रहा, अब बोला ना। बाबू, मैं इतना पागल हाँ, का बताई इनका, एकदम पागल के पागल हाँ, गदहा एकदम, कुछ ना। आवा चली देख के हमरे काका बेटौना ठीक है। अबे कौन कौन दवाई देन डॉक्टर? डॉक्टर हमका दुइ किसिम के दवाई देन। कौन कौन? अमीरे के देत रहेन दारू और पानी, हमका देत रहेन, हम गरीब हई, हमका देन गुड़ पानी, जाने? हाँ यार, ये तो सब तो पानी रोटी खाए लायक है, ऐसे करब काम में। का रे, ये तो का रे सुल्तानपुर में लौंडिया लेके घूमत बाटे और हिसाब बतलाता, हाँ? अरे भाग। ओसी ना पूछत रहे बाबा। जा पहले ते भाग। अरे, ते हमका पागल समझत है का? हम शरीर से बूढ़ा नहीं, दिमाग से ना। बस ओका जोन लाठी मारब ना, लेट गया ससुर, ओका बोला है, बहल्लवा कहाँ है? वो अपने आप आई बहल्ला, वो आइए, हमारे लगा आज पूछत बा का, क्या किस्म के दवाई देन है। तो तू ओका अपने कुकुरे खान परकाए न होते अपने घरे तो आवत नहीं। तूने तो परकाया है। हम ना परकाए, वो खुदे आवत है। पहले तो लेट, लेट है, जोन लाठी मारब, लेट। तेरे बुखार है, यहाँ का बोलावत यहाँ, ये का? का ते ना बोलाए तो? अब लेटा रहा, उठा ना एकदम, मनई धार एकदम बना रहे। तो दोस्तों, हमारा वीडियो पसंद आया हो तो प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें। ऐसे कॉमेडी वीडियो आपको मिलते रहेगा। ज़्यादा से ज़्यादा शेयर भी करें। प्लीज भाई लोग।